पाठ चल रहा, ई पूजा पाठ करे से कुछ ना होई मोटका। घर के काम धंधा रोटी दाना करो, समझ गए? पूजा पाठ कई रही, भगवान थोड़े दई जइहैं तुमका कुछ। ए सासू अम्मा, देख लिहा इनका, हाय पूजा पाठ त बहुत करती हवै, हैं? बरते खूब रहती हैं, सावन का सोमवार बरते, हर बरत रहती हैं, हर भगवान के पूजा पाठ करती, लेकिन तबहिन है गरीब का गरीब है। पूजा पाठ में कुछ नहीं रखा, हमरे घर में कुछ कमी थोड़े है, हैं? बढ़िया घर दुआर बना, अपने ट्रैक्टर है, खेती पाती है, अतनी बड़ी जौन है कपड़ा के दुकान है, बिजनेस है, का कमी हमरे घर में है? महा लाखा रुपया आ रहा, कई के खातिर पूजा पाठ करतू है? रुपया कमी थोड़े, भगवान थोड़े रुपया दई जइहैं, हैं? इतनी पूजा पाठ करतू शुरू ऐसे बियाह है पहिले से, का लइके आई अपने नैहरिया से, हैं? छूछे हाथ लावत चली आई, हमरे बेटवा कहिया फंसाई लिहा, लव मैरिज कइ लिहा। और जौन है कि छूछे हाथ झन्ना चली आई, एक हमार छोटकी पतैया का देखो कतना दहेज लइके आई है। अरे सासू मम्मी, हमार बराबरी थोड़े कर सकती हैं। हम के हाँ, एक जौन है अमीर खानदान की बिटिया है, हमार बाप जौन है ऑफिसर है, ऑफिसर, सरकारी नौकरी वाले। आई गरीब गुरबा मनई कहाँ पूजा पाठ में यहाँ ध्यान खाली लगाए रहती, बाकी भगवान थोड़े इनका दे दिया है कुछ। हमरे पास ऐसो आराम है, सब कुछ है, पैसा कमी नहीं ना, कम पड़ जात मइके वालेन से ले ले, ससुरे में कुछ कमी नहीं, सब सारा दहेज लेके आए ना। ए काकी, तुम्हारी छोटकी पतैया ये बीत के तो हइये है, तुम वही बीत की हो। पैसन में अंधराए गए, अंधराए, भगवान का अपमान करतू है, भगवान का। एक दिन ना तुम्हारा घमंड चूर चूर होई जाई। ए भगोले के दुलहिन, तुमका ज्यादा बोले के जरूरत ही नहीं ना, समझ गए? पूजा पाठ करतू करो, जौनी तरह ये मोटकी है, गरीब गुरबा बनी हवे, अपन मइके से कुछ नहीं लेके आई, वही तरह तुमहू, तुम जतनी गरीबिनी रहतू है ना, कुछ नहीं लेके आउतू, खाली हमरे पंचन के लड़िकन का बेटवन का फंसाए फंसाए चली आउतू है। जा पूजा पाठ करके अपने घर दुआर अपनी सास का देखा जाए, यहाँ कानून करे हम सास पतवाहन के बीच में। हाँ, हाँ, जाई तो होइए, एक ना एक दिन घमंड जरूर चूर होई, देख लिहो काकी तुम्हार। भगवान के डेरा काकी, भगवान से बढ़ के अपने आप का माने लागे हो ना तुम। एक ना एक दिन देखे घमंड सब कुछ पैसे नहीं हुआत है। अब तुम का मोटका खड़े खड़े जौन है कि आराम से हमका देखी रही हो, जाके नाश्ता पानी बना, हमारी पतोहिया खातिर नाश्ता पानी बनाओ। ए सासू अम्मा, बस जौन है पूजा कर ले, आज हमार बरती है, बरती का खाना बनाई ले, फिर सबका खातिर बनाई दे। बरती है, बरती बरती तुम बाद में रहे, पहिले घर भरन के बना खवाओ। दहेज दान लइके नहीं आई, नौकरानी बनी के काम करा ई घर में। हमार छोटकी पतैया कतना दान दहेज लइके आई कि पूरा घर भर दीस हमार छोटकी पतैया। लेकिन हम बरते रहब जरूर। जाए तुम्हें बच्चे खातिन खाना दाना बनाई के, हम जाए जाए, जाए जाए, हम जौन अपनी खातिन फरहारी बनावे। हे सासू अम्मा, कुछ रुपया भेजवाइन हमें मनसेधू जौन बम्बई से, कुछ दे दिए तो वही में मासे त जौन है कि अपना खातिन आज केला फल फरूद खरीद लेती नहीं के फरहारी खाए खातिन। केला फल फरूद, केला नहीं तो हुआँ सब खरीदी हाव। आई बड़ी केला खरीदे खाए वाली। जा चुप्पे खाना बनाओ, बरते है तो रहा भूखन मरो दिन भरी। बरते रही है बड़ी शौक लागी, बरते बरते में कुछ नहीं रखा, समझ गए? अरे खाओ पियो जेठानी जी, ऐश करो, मौज करो, ये पूजा पाठ में का रखा? हे शंकर भगवान, हमका माफ कर दियो, आधी अधूरी पूजा करी पायन, काम धंधा बहुत जरूरी ही, कर लई जाए। संझा कहिया पूरी अच्छे से कथा करबे, अच्छे से पूजा पाठ करबे। अरे सासू अम्मा, का रखा ई पूजा पाठ में? अपने लगे थोड़े कमी है कौनो, हैं? घर दुआर है, खेती पाती, इतनी बड़ी दुकान है अपने खिया, सब कुछ तो है। अपने दुकान से लाख 1.5 लाख महीना आया रहा, कौन कमी? तो भगवान का पूजा कौन जरूरत ही? अच्छा सासू मम्मी, हम जा रहन तनिक ब्यूटी पार्लर चली जाई, आज हमार जौन है फेशियल का अपॉइंटमेंट है, तो करवाए आई जाए। हाँ, हाँ, जा पतैया, पैसा वैसे के जरूरत हुआ तो ले ली तू। अरे सासू मम्मी, भूल गए हो? अरे हम एक अमीर खानदान के ऑफिसर की बेटी है ना, पैसा कमी थोड़े हमें लगे हैं। जा पतैया जा, तो वही तो हमरे घर के लक्ष्मी है, जा। चला, हमहू चली बैठी, नाश्ता पानी करी। जल्दी जल्दी खाना बनाई ले, खाना बनाए के अपनी खातिन कुछ नहीं है, केला वेला आए हैं तो चार ठे आलू उबाल के फरहारी बनाए के खाई ले। कौन हम कैले कसूर हो नजरिया से दूर कैले भोला, कौन हम कैले कसूर हो नजरिया से दूर कैले भोला, दूर कैले भोला हो, दूर कैले भोला, कौन हम कैले कसूर हो नजरिया से दूर कैले भोला। बड़ तप कैली भोला दर्शन पैली, होत भोर बेला हम तो पाती चढ़ैली। भाभी, खाना बन गवा है तो निकारो। हाँ भैया, बैठा, निकाल दे। ए my darling, कहाँ रहे आज सुबह से? हाँ, हमार जानेमन। अरे, सुबह सुबह गएन दुकान पे, हम कहन कुछ माल वाल आवत रहा, लखनऊ से मंगवाएन, तब कहन डरवाई दई। मोटकी, हमारे बेटा पतोह का खाना निकाल दिया, हमहू का निकाल दे। ठीक है अम्मा, सब जने बैठा जा, निकाली था। आओ बेटवा, अब की महीना में कितनी कमाई तुम्हारी भई दुकान से? हे अम्मा, 2 लाख का प्रॉफिट भवा, कम से कम 2 लाख का। अब देख लियो, बड़के भैया हुआँ बम्बई कमात हैं, 12,000 के नौकरी करत मालीगिरी, हम देखो कतना कमाइत है। अरे तोहिन तो हमार दिमागदार बेटवा निकरा। हाँ, ना तो बड़कावा बेटवा वही तरह निकरा, और या तो बड़की पतोहिया तो एबित के हइये है कि मइके से कुछ नहीं लेके आई, एकदम में दूनो के दूनो वही तन के। हमार छोटकी पतोहिया के देखो, घर का लक्ष्मी है, लक्ष्मी। जब से आई हमार घर भरी गवा। बताओ, हइये है अम्मा, अब हम अमीर हन तो अमीरे घरन से शादी न होई हमार, हैं? भौजी, खाना निकारो, देर होती दुकान पर जाए का। निकारे थे, निकारे थे। कम से कम 2 साल बाद ही आएन अपनी बिटिया के जौन है ससुरिया। हाँ, देखी हाल चाल ले ली, आज तो जौन है सावन का पहिला सोमवार है, हमार बिटिया बियाहे के पहिले से बरती रहत है, अब अहिनो बरती होई, मुलाकात ही कर ले समधिन उनसे। दई दई अपन चाउर कुटा के लान है नए, अपन खाए पिए लिया जाए सब जने। केहू घर मा देखातउ नहीं, नहीं, कब लड़िकउ नहीं देखात। अरे काका, कहाँ ऐसे? तुम तो मोटका जिज्जी के जौन है कि बप्पा आए लागत है। हाँ बिटिया, हम उन्हन के बप्पा आए ना, 2 साल बाद ही आयन है। हम कहन लाव हाल चाल ले आई जाए, आ तीन चाउर कुटवाए रहन नए वाले, तो हम कहन लाव दे आई जाए, अपन समधिन उनसे मुलाकात करी आई जाए। नहीं, नहीं, भले करे, देखो बे बोलाई थे, सब घरे में घुसरी है। हमार बिटिया हमका देख लई त खुशी के मारे झूमी उठी, झूमी। अरे हमारे बप्पा। अरे हमारे बिटिया। अरे हमारे बप्पा, इतने दिन बाद ही काहे आए हो? जल्दी जल्दी नहीं आई सकत हो अपने बिटिया किया? अरे बस करा मोटका बहिनी, बस करा, बप्पा आए, नाता पानी दिया जाए, जौन है कि का पकड़ के रोतू है। ओ बप्पा, अम्मा, अम्मा भले है सबका? हाँ बिटिया, अम्मा, अम्मा सबका भले, सबका भले है। वह नई चौरवा कुटाए ना है, हम कहन कि तोका ई चौरवा बहुत पसंद है, तो हम कहन लाव दे आई जाए, अब मुलाकात के आई जाए सबसे। समधिन खड़ी पाछे न मतिया समधिन। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ई चौरवा काहे लेके आए रहे समधी? का हमरे घर में कौनो कमी है? हैं? लंबरदार से कम थोड़ा रहनी गाँव के हम? हैं? इतनी बड़ी हमरी दुकान है, हैं? जौन है शहर में यहाँ हज्जनपुर इतनी बड़ी दुकान खुली कपड़ा की एरी, जौन है कि लाख 2 लाख महीना हमार कमाई होत है, काहे जौन है कि चौरो लेके आए हो? अब खेती पाती हमरी कौन कमी? और का सासू मम्मी जी, अपने घर में कौनो कमी थोड़े है, हैं? ई चाउर और का मन से खरीद नहीं सकी थे, चाहे जितने महंगे चावल हुए। अरे समधिन, अब हम कहन घर मा है चीज बत तो छूछे हाथे का आई, लाव जौन है कि चौरा वाली है जाई। ओहो, सासू मम्मी जी देखियो, हमरे घर से आवत तो छेनन के डिब्बन के लाइन लागी जात है। छेना छेना आवत ही, इनके घर से कुछ नहीं जुरा, खाली चावल लेके चले आई। बहिनी, जइके घर से जौन चीज जुरी वह तो लाई। अब नहीं तुम्हारे जितना मइके वालेन के जितना पैसा इनके मइके वालेन के, तो चाउर बिचारा ले आए उनके बापा का गलत बेजा कर दिहिन। तुमका हमरे घर के बीच में छोटका बोले के ज्यादा जरूरत नहीं, समझ गई भगोलक दुलहिन, चली जा अपने घरे। आ समधी तुम सुनो, ई चाउर लेके जाओ, ई चाउर लेके कौन खाई हिया, ऐसा थोड़े रखा का है, हमरे कौनो कमी थोड़े पैसन का। ए सासू अम्मा, ई काहे कहा तू? हमार पापा इतनी दूर से लइके आए हैं, बेचारा थक गए होइहैं, अब धई लीन जाए का हुआ? का धई लीन जाए, का धई लीन जाए? हमका अपन बेइज्जती करावे का है, हैं? लइके आवन करा तो बढ़िया छेना लइके आवती, रसगुल्ला लइके आवती, हैं? महंगी महंगी साड़ी धोती लइके आवती, ई का चाउर लइके चले आए हैं? लइके जा अपने घर कह दियो। अच्छा ठीक है समधिन, अब आपका जौन है कि हमरे सामान लाए से बेइज्जती होत है, इज्जत घटत तो हम जाइत है। हे बप्पा, का बताई, पानी वानी पी लिया बप्पा, तो जाओ। अरे नहीं बिटिया, जाए दियो, कौनो बात नहीं बिटिया, अब अतने बड़े बड़वार घर में तुम हो, अब बेइज्जती वाली बात है, हमका जाए दियो, फिर जही कहीं अउबे, लड्डू वड्डू लेके अउबे। अब बिटिया पैसा वैसा रहे नहीं, तो हम कहन लाव अपन चाउर कुटाए रखे रहे, तो इनका ले लिहे जाई, अब खाली हाथ तो नहीं आई सकी था ना तोरे ससुरे। अच्छा बिटिया, अब चलाई दे हमका। अरे मोरे बप्पा, हमका नीक नहीं लागे तुम्हार बेइज्जती होई के तुम यहाँ से जाए रहे हो। का करी बप्पा, हम नहीं कुछ कर सके थे। बिटिया, दामाद जी से बात भा, कब अइहैं लौटी के घरे? का जानी बप्पा, कहत तो रहे कि छुट्टी नहीं दिया तो मलिकवा, देखा कहिया आवत ही। चल अच्छा बिटिया, हमका चले दियो। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग कई कनिया है, इतना सासत साहब ना। सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाए अपने मर्दा के कमाई लजाई काहे। अरे वाह पतोहिया हमार छोटकी, बढ़िया बढ़िया गाना गावत ही। का सासू मम्मी, तुम तो हमार पूरी रील खराब कर दिहा। सासू अम्मा, ला तेल लेके आन, खोपड़ी में ठोंक देई। का रे, हैं? का मोटकी, का दिखावा चाहत है कि हम बहुत सासू अम्मा से प्यार करीत है, हैं? तोर यह दुलार प्यार हमका नीक नहीं लागत है, समझ गई? हमका हमार छोटकिन पतोहिया प्यारी दुलारी, छोटकी पतोहिया का उते हमार घर एकदम भरी गा, लक्ष्मी बन गए, लक्ष्मी। अरे तो का भवा सासू अम्मा, अब नहीं हमरे नैहरे वालेन के इतना रहत नहीं दे पाए, अब का बताई हम फिर। अब तुम्हारा बेटवा जिद करत रहा कि नाही हमका बियाह हियें से करे के है, हमका पसंद करत रहा, हमहू वही का पसंद करित रहन। अब का बताई, अब तो तुम्हारे घर में आइन गए, नहीं हमारे नैहरे वालेन के पास तो जबरदस्ती थोड़े हम लाई सकित है। अब जौन सेवा करब हमार धरम आए तौन करे देइत है। अब सासू अम्मा ही हमें, हमार तो महतारी बाप विदा होए के समय यहाँ सिखाइत रहे कि जाए तो अपन कर्तव्य ना भूले, अपने सास ससुर के सेवा करे, चाहे जितना अपन जौन दुख तकलीफ पहुँचे ससुरिया में हुए रहे। आज हमार बप्पा रोए के गवा, हमका नीक नहीं लाग किंचा, लेकिन कौनो बात नहीं सासू अम्मा, ला हमार जौन फरज है हम करीत है, ला बार खोल देई दोनों चोटैया और तेल लगाई देई। हम कहा इठे चली जा, चुप्पे रही, वहीं बतौबे तोही कहा। हमार पतोहिया रूठ के वही का मनावे जाइत हम। वह बिचारी जौन है रील बनावत रही, जौन है कि वीडियो बनावत रही, तौन बोल दी ना, तौन गुस्साई गए। हम जाई जा अपनी पतोहिया का मनावे। माँ बाप की बहुत दुलारी थी, ससुराल कदर मोरा जानी ना। माँ बाप की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। ससुराल कदर मोरा जानी ना, ससुराल कदर मोरा जानी ना। माँ बाप की बहुत दुलारी थी, ससुराल कदर मोरा जानी ना। मैं ससुर में घूंघट खोली नहीं, कभी सास के आगे बोली नहीं। ओ कभी सास के आगे बोली नहीं। मैं ससुर में घूंघट खोली नहीं, कभी सास के आगे बोली नहीं। मैं मम्मी मम्मी कहती रही, मैं मम्मी मम्मी कहती रही। सास ने बेटी मानी ना, ससुराल कदर मोरा जानी ना। मैं मम्मी मम्मी कहती रही, मोरे सास ने बेटी मानी ना। माँ बाप की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। ससुराल कदर मोरा जानी ना, ससुराल कदर मोरा जानी ना। मैं मम्मी मम्मी कहती रही, पर सासु ने बेटी मानी ना। मैं मम्मी मम्मी कहती रही, पर सास ने बेटी मानी ना। अम्मा, हे अम्मा! अरे दादा, ई त हमार देवरवा का आवाज है। का होई गवा, इतने तेज चिल्लात, ई तो दुकान पर रहा हवा गवा रहा है। देखी तो चला भला। ए अम्मा, सब कुछ बर्बाद होइ गया अम्मा, सब कुछ बर्बाद होइ गया, सब कुछ बर्बाद होइ गया अम्मा। अरे का होई गा बेटौना, कुछ बताई है, रुआवत ही का है? अरे हाँ, हमरिया बलमू, कुछ बताई है, का होई गवा? का बताई अम्मा, कुछ बतावे लायक के नहीं बचा, कुछ बतावे लायक के नहीं बचा। अरे का होई गा देवर बाबू, का होई गा, काहे रुआवत है? बेटौना, उठ, उठ पहले उठ, उठ बता का होई गा? का बताई अम्मा, सब कुछ बर्बाद होइ गा। अपने कपड़ा वाली दुकान मइहाँ कपड़ा वाली मा आगी लाग गए, सब खतम होइ गा, सब माल बर्बाद होइ गा, सब स्वाहा होइ गा अम्मा। बहुत करोड़ का नुकसान होइ गा, बहुत करोड़ का। अब काहे से पैसा का खर्चा चली, काहे से कमाबे खाबे, खेती नहीं बची है, खाली बसी। आ गए रे बेटवा, सब बर्बाद होइ गा। अब का होई रे बेटवा, अब का होई? ई कसा का आग लाग गए दुकान में, कैसा का आग लाग गए रे? अरे बेटवा, करोड़ों का नुकसान होइ गा, करोड़ों का। अब 2 लाख रुपया महीना घर मा कैसे आई? का बताई अम्मा, कैसे लाग गवा। हम त दुकान के बाहर ती चले गए हैं सामान लावे, खाए पिए, नाश्ता पानी का। अब हिया देखेन तो आग लाग के सब बर्बाद होइ गा रे अम्मा, सब बर्बाद। अब का होई? ऐसे मौज करित रहेन। अब कसा काई पैसा रुपया खर्चा? एको पैसा बटोरी के जमा नहीं कर गवा। हे देवरानी, हे देवर राजा, हे सासू अम्मा, टेंशन ना लियो, कौन बात होई गए, होई गवा तब त नुकसान होई न गवा, फिर से दुकान बनाई लीन जाई धीरे धीरे करिके, अपन धीरे धीरे कमाए धमाए के। का दुकान बन जाई रे, का बन जाई? तोर मनसवा तो खाली 12,000 महीना कमात है, हमार छोटकवा बेटवा तो कमात रहा, कम से कम जौने पे हमका नाज रहा, घमंड रहा, सब घमंड चूर चूर होइगा। चलो ठीक है, नुकसान तो जौन भवा भावे भवा, अब हम जाई जाए अपने नैहरिए। ई बीत के गरीबी में हमका थोड़े जिए के है। 2 लाख रुपया महीना के हमका ब्यूटी पार्लर का खर्चा, कपड़ा लत्तन का खर्चा, सब चीज मेकअप सेकअप का खर्चा कसक नहीं खरी। अब जाई तो हम अपने पापा के लगे रहबे जाए नैहरिए मइहाँ। ऑफिसर की बेटी है, नहीं से थोड़े हम ई गरीबी मइहाँ जी सकित है। अब तुम्हरे पंचन के लगे रही का गवा, भिखारी तो बनी गए भिखारी। यहाँ दुकाने रही जन करोड़न के, यही खातिर तो हम बियाह कर लीना रहा तुम्हरे घर में। अब थोड़े हम रहबे, अब का करे के रहबे, यहाँ खर्चा पानी ना पूरा होई तो। अरे ई का कहतू यार रीता, मतलब जब तक हमार दुकान रही जब तक तुम्हार साथ रहा, हैं? अरे दुकान खतम होइगे तो का भा, खेती पाती करा जाई धीरे धीरे, अपन जौने खर्चा पानी साग सब्जी तो चलबे करी ना, जौने एडवांस खर्चा पानी करा जाई एक्स्ट्रा। ये बीत की गरीबी मइहाँ तुम्हरी जिए का आदत होई, हमार जिए आदत नहीं ना। जब तक दुकान सुकान रही, चलो खर्चा पानी मिलत रहा। अब हम चलते बनी था, अब रहत जाओ ये गरीबी मइहाँ, खेती पाती थोड़े हम करबे। अरे ई का कहत पतोहिया, तो हमरे घर के लक्ष्मी है, लक्ष्मी रानी है, रानी है। फिर धीरे धीरे बनाई लीन जाई। हमका चले दी अब, टाटा बाय बाय, अब रहा ई तन के गरीबी मइहाँ। अब हाँ भैया छोटकऊ, सुना तुम्हारी दुकान में आगी लाग गई। हाँ छोटकी भौजी, आगी लाग के सब कुछ बर्बाद होइगा। कहूँ के नहीं रहन, कहूँ के एक दुकान नहीं रही हमार कमाई का जरिया, जहके ऊपर हमका बहुत नाज रहा, हमका बहुत घमंड रहा, सब घमंड भगवान चूर चूर कई दिहिनी। अब का करी, अब हमार छोटकी पतोहिया चली गई। छोटकी पतोहिया कतना मानी जानित रहे, देख आज दुकान नहीं रह गई, छोटकी पतोहिया निकल ली सी। ए सासू अम्मा, टेंशन काहे लेतू? हम मनाए के लउबे न छोटका कइहाँ। गई तो जाए दियो, देवर राजा टेंशन ना लियो, टेंशन ना लियो, सब ठीक होइ जाए धीरे धीरे, धीरे धीरे ठीक होइ जाए, कौनो बात नहीं ना। भगवान आज नहीं सुनिन, लेकिन काल जरूर सुनिहैं। हम है ना सासू अम्मा, हम है ना तुम्हार सेवा करे खातिर, काहे टेंशन लेतू है? अब रह गया बात देवरानी के, तो देवरानी के हम मनाए के लउबे। देख लिहा बूढ़ा, देखाए रहना बहुत पैसन का घमंड, देख लिहा, सारा घमंड तुम्हार चूर का चूर होइगा, धरा का धरा रहिगा। और जौने पतोहिया के ऊपर उड़ी उड़ी फिरतू रही कि हमार लक्ष्मी आए, हमार रानी आए, हमार महारानी आए, दहेज लेके आई, वहाँ पतोहिया दुकान न रहते भाई आज निकल ली थी, निकल ली थी। आज यह बड़कई पतोहिया तुमका संभाले खातिर बची है। देख लिहा बूढ़ा भगवान का खेल। सावन के सोमवार पूंजे मइहाँ बिघन डारे रहे ना, तो भगवान तो कुछ न कुछ तुम्हार घमंड चूर करबे करिहैं। बताओ भला, भगवान का अपमान करे सावन का सोमवार का दिन, हैं? हाँ रे छोटकी, तो सही कहत रे भगलवा के दुलहिन। हम वही दिन भगवान का अपमान करा है सावन का सोमवार खातिर। अब भगवान का पूजा खातिर भगवान को खूब कहे ना, लेकिन हमार पैसा कुछ नहीं, सब घमंड चूर चूर होई गवा, सब घमंड भगवान चूर चूर कर दीन। हाँ तो बताओ, है ये जौन मनई भला भगवान का अपमान करी, भगवान वही का छोड़िहैं? देख लिहा, भगवान का अपमान ना करे के चाहिए, सावन के सोमवार के दिन अपमान करियो। टेंशन ना लियो सासू अम्मा, देवर जी, भगवान बहुत दयालु हाथे, भगवान बहुत दयालु हाथे। अगर हम फिर से अबे पूजा शुरू करबे, अबे भगवान का मानब शुरू करबे, दिल मा अपने भगवान का बसउबे, दिल मा अपने भाव लउबे भगवान का, तो भगवान हमार पंचन के जरूर सुनिहैं, जरूर सुनिहैं। अरे का दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। का दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। पूड़ी कचौड़ी उनके मनहु न भावे, पूड़ी कचौड़ी उनके मनहु न भावे, भांग धतूरा कहाँ पाई हो, शिव मानत नाही। भांग धतूरा कहाँ पाई हो, शिव मानत नाही। का दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। का दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। ए बड़की पतोहिया, तोहरे साथे बहुत अत्याचार करेन, तोहरे साथे। ओ भगवान का अपने बहुत अपमान करेन है। चल हमका लइके चल मंदिर मा, भगवान से पहिले माफी मांगी, माफी मांगी। पतोहिया तो हमका माफ कर दे, तो हमका माफ कर दे। आज से तो हमार असली पतोहिया आई, तो ही ना हमार असली पतोहिया आई। तो हमेशा सास के प्यार दुलार के लिए तरसी, लेकिन आज के बाद से ना तरसी है, ना तरसी है। तोइका हम अपन पतोहिया नहीं बिटिया मानित, बिटिया। का कहे सासू अम्मा, हमका बिटिया मानतू है? हाँ पतोहिया, आज के बाद तोइका हम बिटिया मानब बिटिया। आज से तो हमार बिटिया ही, शुरू से तो हमका बहुत बहुत माने मोहाए, लेकिन हमहिन तोहिका नहीं जानी पायन। चलो अपने भगवान प्रभु से, शंकर भगवान से प्रार्थना कर दे, हमरे घर मा सब कुछ फिर से ठीक होइ जाए। ए सासू अम्मा, तुम हमका बिटिया माने, बहुत बड़ी बात कहि दियो, बहुत बड़ी। अब देख लियो, भगवान तुम्हार जरूर प्रार्थना सुनिहैं। भगवान से बस माफी मांग लियो, भगवान का अपमान करियो। अब बस चलो हमारे साथे पूजा पाठ बरते हर सोमवारी सावन के आए गए रहा करो, ठीक है? ठीक है पतोहिया, ठीक है। जान गएन पतोहिया, भगवान से बढ़ के इंसान नहीं, भगवान से बढ़ के कुछ नहीं, पैसा कौड़ी रुपया धन दौलत कुछ नहीं, सब कुछ भगवान है। अगर जरा सा घमंड दिखावे के कोशिश करे तो भगवान घमंड मिनटम चूर चूर कइ दिया थे। तो देखे बहनी होरी, भैया बाबू लोग, भगवान से बढ़ के ई दुनिया में कुछ नहीं है। भगवान सब कुछ है, भगवान है तो हम हैं। ठीक है भैया बहनी होरी, कब्बो घमंड ना करे के चाहिए। घमंड तो करे ही न करना चाहिए, चाहे अरबपति बन जाओ, चाहे करोड़पति, चाहे लखपति, कुछ भी बन जाओ, लेकिन घमंड ना दिखावे चाहिए। घमंड दिखाइए, भगवान जरूर चूर चूर करिहैं एक ना एक दिन। ये लिए भगवान के हमेशा पूजा पाठ करे के चाहिए। सावन के सोमवार चल रहे हैं, तो सबका बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं और सबकी मनोकामनाएं भगवान शिव शंकर जरूर पूरा करें। तब तक के लिए बहनी होरी, ओम नमः शिवाय। भैया बाबू लोग, ओम नमः शिवाय।